कैसे कटी, कैसे कटी, कैसे कटी हो बहिनी, कैसे कटी? रजाई बिना रतिया कैसे कटी? कैसे कटी, कैसे कटी, कैसे कटी हो जीजी, कैसे कटी? रजाई बिना रतिया कैसे कटी? अरे बड़की जीजी, अपने सब यही रजाई गद्दा और तपते में भिरा रहबै। और देखत हयू, गाँव का सब मनई कुंभ नहाए आए। अरे हाँ दखिनाही, कलिहा सुनेन अपने गउँवा का एक टरक मनई कुंभ नहाए गा रहे। कलिहा ना बड़की जीजी, सब परसवै गा रहिन ही। परसों गई रही गाड़ी, और कलिहा रतिया में सब नहाए नहाए आइन ही वह 10-11 बजे। अरे बड़की जीजी, कलिहा रतिया के हम वह सबका खाना वाना दिहन, सब खाइन, फिर अपना खायन, बर्तन माजन, चौका लगायन, ओकरे बाद वह कहला तिनची हथवा सेंक ली, तब जाए वाला रही। और वही मोबाइल देखत रहन, कहला थोड़ी देर देख ली, तो वह जीजी, वह सब गड़िया आई ही, तब भरभराए सब मनइवा उतरत रहे। हम कहन सब कहाँ से आवत है, तब पता लाग कि हो सब कुंभ नहाए गा रहिन। बतावा बहिनी, अपने सब यह जाड़ा पाला लइके बैठी है और सब कुंभ नहाए आइन। तब का बड़की जीजी, अपने गउँवा के नाय, कहाँ जानी कहाँ कहाँ से मनई आए गवा है कुंभ नहाए। विदेश के मनई केतना आए है। हे बड़की जीजी, यक्के गाड़ी नाय, दुई गाड़ी गई रही अपने गउँवा से। हाँ बहिनी, सुनेन घनश्याम वाला बलरवा गा रहा है। बलरवा में एक बलरो गाड़ी भर के सब गा रहे और एक टरक में भरी भर सब गा रहीन। अवा जीजी, सब चांस मार लीन, अपने सब यहीं के यहीं रह गयन। तो बहिनी, इतना साल ही मने 144 साल के बाद इतना भारी महाकुंभ आए बा, तो केउ चांस थोड़ो गवाए। बड़की जीजी, अपने सब काव करत है, चला अपने सब नहाए आवा जाए। भवानी परे जाए बहिनी, सब चुप्पे चुप्पे चला गइन, पता ही नाहीं चली कहिया गाड़ी बुक भई, कहिया सब जात हइन। हमका पता हुअत बहिनी, त हमहू पैसा वैसा जमा कइ दे होइत, हमहू यही लागे नहाए के निपटि आए होइत। उहै तो बड़की जीजी, हमहू का नाय पता चली ही, नाय हमहू गई होइत। कौनो बात नाय ना बड़की जीजी, अगर बलौरो बुक करबू जीजी तो ढेर पैसा लागे। टरेनियो से बहुत मनई जाता है नहाए जानियो, और टरेनियो भरवा वरवा नाय लागत बा, ऐसे ही फ्री भई बा टरेन। अरे बहिनी, तब तो बढ़िया मौका बाटे, मस्त चांस बा, पैसा ना लागे और घूमे आवा जाए। तब का बड़की जीजी, चलतू ना अपने सब कुंभिया नहाए आई? अरे बहिनी, ललका बहिनी, सोचत तो हमहू हई कुंभिया नहाए का, लेकिन हमरे बूढ़ा जवन हई, हमरे बूढ़ा जाइन न देई है। नाही, इतने त बा बड़की जीजी, हमार बूढ़ा कहूँ आवे जाए ताई रोक टोक नाय लगौतिन, चाहे मेला जाए के होए, चाहे कहूँ दर्शन करे के होए, तुरंत हाँ कह दिया थिन। इहे ना जीजी, पलसनी वलसनी के पैसा पाए रहथिन ना, तो पैसा दिया थिन हमका, कहथिन लिया दुलहिन लइके जा, अपन मेला वाला देख लिहो, जौन खरीदे के होए खरीद लिहो। अब बहिनी तोहार बूढ़ा बढ़िया हईन, लेकिन बहिनी हमार बुढ़िया तो बड़ी खोसती बाटे। चाहे केतना पैसा धरे रहे बहिनी, हमरी ताई उनके 100 रुपया नाय निकरत जानिउ। अब बिटियन की ताई, बिटियन की ताई बहिनी गाड़ के धरे रही है तो वह खोद के निकाल लेई है, दे दई है उनके सबका। का करबू जीजी, कुल बुढ़िया एक्के खान नाय हुअतिन। ऐसे जीजी हमरे बूढ़ा गए तो होइगा 4-5 साल, लेकिन जबले हमार बूढ़ा रही ना, जबले हमहू बड़ी आजादी रही, कौनो चीजी कोनो रोक टोक नाय लगावत रही, चाहे जहाँ जाके कह दियत रहन तुरंत पठाई दियती रही। होए बड़की जीजी, बूढ़ा कौनो खान मनाई दनाई लिया, अब चला नहाए आई कुंभिया जानिउ। का बताई ललका बहिनी, हमार बुढ़िया वहमा खाइए नाई ना। अब जेतने मस्का लगाउब ना, उतने अंधेर पादे। का करी बहिनी, गुस्सा बहुत लागत है, लेकिन पुरनिया मनई हुए, एक मारा कुछ कही नाई पाई, नाई रतिया में गटइया दबाई दी 12 बजे, टाई टाई फुस हो जाए बुढ़िया। जानत है बड़की जीजी, तोहरे बूढ़ा के मनाउब बहुत मुश्किल बा, लेकिन एक दाई कोशिश तो कई के देखा, की जान बुढ़िया मानी जाए। हाँ बड़की जीजी, बूढ़ा के पलझावा, कह देहु अम्मा जाबे, और तोहरी ताई कुल चीज खरीद लाओ, बढ़िया बढ़िया माला वाला, ऐसे ही हुआ बहुत कंठी वंठी बिकाती बाटे, और बहुत अच्छा अच्छा सामान बिकात बा। बुढ़िया के तिनची पलझावा जीजी, की जान मानी जाए। अरे बहिनी, मेला के नाव ले लियब ना तो बुढ़िया जर के कोयला होई जाए, और तू कहती है मनाई। लेकिन बहिनी, कुंभिया नहाए तो जरूर है चलब, चाहे दूसरे कौनो बहाना हमका मारे के पड़े। कुंभ नहाए के नाव ले लिया बहिनी, तो बुढ़िया कतई न जाए दे। लागत बा कौनो दूसर बहाना मारे के पड़े। कौनो बहाना मारा जीजी, चाहे जैसे, लेकिन कुंभवा नहाए चले के बा, एका जान लिया। ठीक बा बहिनी, तू सब जनी जा तैयारी करा, अब हमहू अब्बे अपने बूढ़ा से कौनो न कौनो बहाना जरूर मारब। तब ठीक बा जीजी, हमरे सब चलत हई, कपड़ा वपड़ा पैक करब, आ तुहू कौनो जुगाड़ लगाई के जल्दी तैयारी बनावा। लागल प्रयागराज मेला, चला हो सखी गंगा नहाय आई। लागल प्रयागराज मेला, चला हो सखी गंगा नहाय आई। गंगा नहाय आई, गंगा संगम मा डुबकी लगाई, चला हो सखी गंगा नहाय आई। गंगा नहाय आई, गंगा नहाय आई, चला संगम मा डुबकी लगाई, चला हो सखी गंगा नहाय आई। जल्दी जल्दी खाना बनाई बहिनी, बूढ़ा आवत ही होइहैं, बूढ़ा खाना वाना खवाई के त कौनो बहाना बनाई। ऐस बहिनी कुंभिया नहाए के बा त नहाए के बा, चाहे झूठे बोले के पड़े। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। हमसे न बोले सखी, हमसे न बोले, राज जिया के नहीं खोले, हमार पिया हमसे न बोले। हमसे न बोले हो, हमसे न बोले, राज जिया के नहीं खोले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। अरे बनायू खाना वाना कि बैठ के गौनैया गावत हयू? हाँ अम्मा, बनि गा खानवा, बनि गा। अरे मोरी बहिनी, बूढ़ा त पहिले से आग बबूला भई हैं, का इनसे पूछी का नाय। बनि गा बा त लाओ, लाओ परसू, खाई ली दुई कवर। अरे मोरी मैया, बूढ़ा त शांत होइ गई। अब बताई बहिनी, हमार बुढ़िया त मिनट भरे में रंग बदलत है। गिरगिटानो फेल कई दे है बहिनी, ये गिरगिटानो। आव बरबरात है रे मोटकी, परसती नाय खानवा? हाँ अम्मा, हाँ, रुका परसत है। खाई लिया अम्मा, गरमा गरम पुड़िया बाय बहिन। अरे का वा रे मोटकी, आज पूड़ी उड़ी काहे छाने है? ये अम्मा, हम केहन ठंडी के मौसम बाटे, तिनची चटर पटर बनाई ली आज, चटपटाई खावा जाए। भले केहे बनाई ले है आज सब्जी पूड़ी, आज हमार सब्जी पूड़ी खाए के मनौ कहत रहा। अरे बहिनी, अब बूढ़ा से का हम बताई कि हम कुंभ नहाए जाए के तैयारी किहे हई। हम कहन बहिनी सब्जी पूड़ी बनाई ली, बूढ़ा खाई लेइहैं और हमका ले जाए के तई व्यवस्था होइ जाए। आह, अरे वाह रे मोटकी, वाह मस्त सब्जी बनाए है, मजा आए गे सब्जी पूड़ी खाए के। रे बहिनी, बूढ़ा खुश होइ गई। अब यह मौका बा, अब चली हम यही लागे तीर मार दी। का बताई, कहे रहे ललकी दखिनाही से, कौनो मिला फोनवा किहा, या कौनो मिला फोनवा नाय करती है। आइगा फोन, आइगा। हेलो? हाँ बहिनी, तोहरे भौजी के जवन दुई ठो जोड़वा लड़िका वही भरे है बहिनी, बहुत जोर बीमार है, आईसीयू में भर्ती है बहिनी, आवा दियखी जा। ए मोरी माई हो, कौने अस्पताल में भर्ती है अम्मा? हाँ बड़की जीजी, अम्मा बनाई दियो हमका। अरे बहिनी, यही जिला अस्पताल में भर्ती कराए है, चली आवा दियखी जा। ठीक बा माई, धर फोनवा, अब अपने बूढ़ा से पूछ लिया बा, अगर कहिहैं आवे ताई त चली आउब। अरे बहिनी, सब रिश्तेदार आवत है देखे, तोहार मौसी आई रही, और तोहार दीदी आई रही, तोहार छोटकी बहिनिया आई रही, और तोहरे भौजी के नैहरे से सब आए रहे, इनके भौजी आई रही, और सब आवत है देखे बहिनी, और तू कहती है बूढ़ा से पूछ लिया तब आउब। ई लड़की तो कुछ ज्यादा ओवर एक्टिंग करत बिया। हाँ, हाँ, अम्मा, हम ही कहत हई ना कि अम्मा हमार अकेले हई, और जानती न हऊ कि पुरनिया मनई कैसे उनका छोड़ के आई, यही मारे हम कहूँ जाइत ना अपने अम्मा के छोड़ के। अगर वे कहिहैं अम्मा तो हम चली आउब, और अगर ना कहिहैं तो ना आउब। ठीक बा बहिनी, धरत हई फोनवा, जस तोहरे समझ में आए बस किहियो। ठीक बा माई, धरा फोनवा। केकै फोन रहा मोटकी? और माई फोन किहे रही अम्मा। का भा, केउ परेशान बा का? हाँ अम्मा, परेशान त बा। वह जौन हमरे भौजी के जुड़वा बेटउवा नाई भा रहे, वनही परेशान है, आईसीयू में भर्ती है फैजाबाद जिला अस्पताल में। आही रे मोरी मैया, आज काल ही कब केका का होइ जात, कुछ पता नाई रहत। हाँ अम्मा, आईसीयू में भर्ती है, जान लिया, सब रिश्तेदार जात है देखे। आई हमार हमहू के बलावती रही, कहत रही बहिनी चली आवा देखी जा, लेकिन हम इनहा कह दिहन अम्मा। कहन अम्मा हमार अकेल पड़ जइहैं, कैसे रहिहैं अकेले, कैसे उनका छोड़ के आई। रे दुलहिन, ई तू काव कहि दिहु? आखिर इतना परेशानी बाटे, काहे ना जाबू देखे? लेकिन अम्मा हम चली जाब त फिर घरा के रहे, तुहैं के देखे, के बनाई के दे तुहैं खानवा वानवा? अब अम्मा त 2-3 दिन त जरूरे लागी जाए। हाँ, इहउ बात ही बाटे, गोरुओ बछरू हैं। अब हम त मान लिया नीक बेकार रोटी वोटी बनाई खाई लेबे, लेकिन गोरुअन का चारा पानी करे के रहे। हाँ, त अम्मा वही के मारा त कहन है, यही के मारा मीना कह दीहन। अब सब तो जाते हैं, देखा अम्मा, लेकिन अब का करी, कैसे घर दुआर और तुहका छोड़ के कैसे जाबे करी? बतावा भला, इतना परेशानी बाटे और मोटकी के सब रिश्तेदार जात हैं देखे। अब ना हम पठाउब तो समधिन कहिहैं, देखा हमार समधिनी हमरे बिटिया के पठउबे नाई किहिस। नाही दुलहिन, तू एक काम करा, तू तैयारी बनाई लिया और जा, जा अपने भौजी के देखि आवा अस्पताल में। तब अम्मा घरा के रहे, के तुहका संभारे? ओकर चिंता तू ना करा दुलहिन, अब्बे हम चलत हई फोन करब अपने बिटिया के लगे, अब फोन कइके ओका बलुआई लियब, उ आए दुइ चार दिन रहे, जब तू आए जाबू तब वही लागे पठाई दियबै। फुरै अम्मा, चली अइहैं बिट्टी? काहे ना अइहैं? चाहे बड़की के लगे फोन कइ दी चली आवे, चाहे मझिलकी के लगे, चाहे छोटकी के लगे, केहू न केहू जनी त अउबे करिहैं। जैसे ती खेते में टहलिन कवनी बाटे, सबका मौका होए, चाहे जेका हम कहब सब चली अइहैं, ओकर टेंशन तू ना लिया। बस तू जा तैयारी कइ लिया, अपन एक आध दुइ ठो कपड़ा धइ लिया और जा चली जा देखि आवा अपने भौजी का। अच्छा तो ठीक बा अम्मा, खाना वाना खाई ली तब वही लागे अपन बहिरी आई। हाँ दुलहिन, खाना तो बहुत जबरदस्त बनाए रहू, खाए के एकदम मन प्रसन्न होइगा। अब हम खाए वाए लिहन, अब जात ही बिटिया के लगे अपने फोन करब, अब बलवाई लेब ओका, और तू तैयार होई के अपन चली जा। अरे वाह, ऐसन चाल चलन बहिनी कि बुढ़िया एकदम तुरंते फंसी गए हमरे चाल में। तो बहिनी बूढ़ा परमिशन दइ दिहिन 3-4 दिन का, 3-4 दिन में तो कुंभ नहाई के बढ़िया घूम टहर के मेला देख के लौटी नहीं आऊ। चली बहिनी हाली हाली गबर गबर खाई ली सब्जी पूड़ी और पैक कइ ली। ओकरे बाद बहिनी साड़ी वाड़ी भर ली बैग में, अब निकर जाई ललकी दखिनाही के साथे। बूढ़ा जनिहैं अस्पताल गए हैं, हम जाबे कुंभ मेला देखे। अरे हमार बहिनी आई गई। आन कौनो दिक्कत परेशानी तो ना भई बिटिया? नाही माई, कवन दिक्कत ही हुए। बढ़िया वही हमरे दुआरन कई रोड बाटे, तुरंत घर से बहरे निकरन, तुरंत सवारी बैठन, आए के उतर गयन चौराहा पर। चौराहा पर से टेम्पू कइ लिहन, लाए के हियाँ अपने गाँव के लगे छोड़ दिहिस। अच्छा बहिनी, भले नीके नीके पहुँच गई। वैसे माई तोहार दमाद जी ना चला गए रहे कामे पे, नहीं तो उनसे कहे होइत ना तो हमका गड़िए से छोड़ देते घरा ले। चला कौनो बात ही नहीं ना बहिनी, अब आई गई कैसे कैसे उहे बहुत बाय। ए बहिनी भुखानी होबू, चला खिचड़ी बनाए है खाई लिया, खाए वा के आराम कइ लिया तिनची। अरे नाही माई, खाना वाना हम खाए के आयन है, वह खाना बनाए के सबका खवाए के अपना खाए के बर्तन वर्तन मांज के फिट किहन और जात रहन खेते, कहन जाई खेतवा आज टहरी आई और गोभी वोभी ले आई सब्जी बनाए के। इतने तोहार फोन आई गवा है, हम लौट आए अम्मा, हम कहन अब ना जाब खेते होते, का जानी कैसे बात या के तू तय माई हमार फोन के है बा, लावा चली जाई। तो लौट के आए अम्मा, और बूढ़ा से अपने पूछन, एक बात तो बाय अम्मा, कौनो बात ही रहत है ना, कहूँ जाए आवे कह दिया तो बूढ़ा हमार तुरंते तैयार होइ जात हिन, मिनहा नाई किही, कहीं जा दुलहिन चली जा, 2-4 दिन का बात ही बात है, जा 2-4 दिन संभारी आवा अपने माई का। हाँ बहिनी, सास तो तोहार बहुत बढ़िया है ये है। अच्छा ये बताओ माई, ये तनी भारी कौन आफत आइ गे जौन तै हमका फोन कइके बलवाइ ले है? अरे हे बहिनी, जानत है तोहरे भौजी के जौन भौजी हईन, उनके दुइ ठो लड़िका भा रहे, एक्कै ना रे, दुइ लड़िका भा रहे जोड़ुए। तो बहिनी जानते हो, एक लड़िका डिलीवरी में कितनी परेशानी आजकल हुआ है, उनके दो दो ठी भवा है। तो बहिनी वह बहुत परेशान है लड़िका वह, जानो फैजाबाद जिला अस्पताल में भर्ती है आईसीयू में। अच्छा, हाँ, तो उहे फोन आइ रहा उनके नैहरवा से, सब बलावत रहिन, कहिन कि बहिनी चली आवा, देख सुनी जा। तो हम कहन दुलहिन से जा फिर देखि आवा, हम अपने बिटिया के बलाइ लेबे, अपन 2-4 दिन रहे, तब ले तू लौटि अउबू तब जाए। तो उहे तोहार भौजी गए हैं जिला अस्पताल। जिला अस्पताल गए हैं? हाँ बहिनी, उहे तू वही निकरी नहीं तो उहे तू आई हो। अरे माई, जब भौजी जाती रहिन अस्पताल, तो ललका दखिनहा चटकीला भौजी के सथवा काहे के जाती रहिन, गाना वाना गावत के? गाना गावत के? हाँ माई, हम रिक्शवा पर से उतरन, तो वही खड़ंजवा पर की आवत ही रहन, तो देखेन भौजी वौजी वही चकरोटवा पर की जाती रहिन, गाना वाना गावत मार सजी बजी रही सब जनी। हमका तो जैसे लागत रहा माई जाती है कहूँ मेला वाला देखे। अरे का हो अम्मा, पतोहिया के पठाई दिहू कुंभ नहाए, गए होतू तुहू नहाए आए होतिउ। कुंभ नहाए? अरे बहिनी, के कुंभ नहाए गवा बा हमरे? हे जा है अम्मा, तोहार बड़की पतोहिया गई तो कुंभ नहाए। हमार पतोहिया बा, और ललका है, दखिनहा है, सब जनी तो जाती है। अब यह निकली थोड़ी देर बा। देखे माई देखे, हम कहत रहन ना कि हमें लागत बा मेला देखे जाती रही। आहि रे मोरी मैया, बतावा मटकी के, केतना बड़ा हमसे झूठ बोलिस और झूठ बोल के निकल गए कुंभ नहाए। अरे हे माई, कुंभ नहाए गए हैं तो बात ठीक है बा। जानत है, कलिया हम समाचार में देखे रहन है, हुआँ प्रयागराज में बहुत भारी भगदड़ मची बा। भागदड़? कवन भागदड़ बहिनी? अरे माई, मौनी अमावस्या के दिना ना, एतनी भीड़ होइ गई रही हुआँ, एतनी भीड़ होइ गई रही कि कहत है माई, 20-25 मनई मरि गए वतना भीड़ी में। अरे हमरी मैया हो, अरे राम हो, तब का करे मोटकी चली गए? कहूँ हमार मोटकियो न बहिनी वहीं चली जाए। हाँ अम्मा, ई बतिया त हमहू सुनेन है। जानो समाचार में आए बाय कि बहुत मनई मरि गए हैं, बहुत मनई घायल होइ गए हैं। एतनी भीड़ होइ गबा हुआँ, एतनी भीड़ होइ गबा कि सरकार रोक लगाई दियत बा कि अब कुंभ नहाए ना आवे केहू। हमार बूढ़ा उढ़ा जवैया रही अम्मा, लेकिन अब गई ना, कहत रही अबहीं ना जावा जाए, कुछ दिन के बाद जावा जाए, जब तिनची कम भीड़ होए तब। नाही बहिनी, अब जैसा से नहनवा खतम होए, वैसा से भीड़िया बाढ़े, भीड़ उड़ कम नाय होए के बाय। अरे मोरे रमवा, हम कहित कवन जरूरी रही एका मोटकी का जाए का एतना भीड़ी में। अब कुछ होई जाए त हम का जवाब दियब अपने बेटउआ का? हे माई, अब तो चलिन गइन, अब जवन होए तवन देखा जाए। अरे नाही बहिनी, ऐसे कैसे जाए देखा जाए? हम जाए न दियब अपने मोटकी का। बतावा, एक हमरे पतोह, अब कुछ होई जाए बहिनी, मर मुराई जाए त हम का करबै? हे बहिनी, कौनी कौनी जाती है वनहन, हमका बतावा त, हम जात है यही लागे रोक देबै, हम जाए न दियब कुंभ नहाए। अरे माई, अब तो सड़किया पहुँचे वाली होई है, अब का करबी जाए के? रहा दिया अम्मा, जाती है तो जाए दिया, अब जौन होए तौन देखा जाए। नाही बहिनी, हम ना जाए दियब अपने पतोहू का, औ जगह जाए क होए जाए। अरे मोरी माई हो, हमार माई ना मानी ना, चली गई रोकाई। लावा हमहू जाई देखी, मिला थिन कि नाई मिला थिन। लागल प्रयागराज मेला देखई का मोर मनवा करेला। लागल प्रयागराज मेला देखई का मोर मनवा करेला। ए जी, हाली हाली चले रहा, सड़की पहुँचा जाए और जल्दी बस में बैठा जाए, नहीं ट्रेनियो लेट होइ जाए। हाँ जीजी, ट्रेन छूट जाए तो फिर 1-2 घंटा के बाद ही ट्रेन आए, वहीं बैठ के अगोरे के पड़े। अरे तो बहिनी, अब तू ना हाली हाली तो चलत है। अब ये केतना एक बोरिया सामान लादे है, केतना हाली हाली चली न पाऊ। लेकिन बड़की जीजी गजब उल्लू बनाई अपने बूढ़ा का। हम जानत रहन बहिनी, जान के हम ऐसन बहाना मारेन, तबने बुढ़िया विश्वास कइ लिए तुरंत। चलत हई बहिनी, संगम में डुबकी लगाउब, बढ़िया नहाबे, मेला देखब, बूढ़ा जनिहे गए हैं अस्पताल। हाँ, हाँ, मोटका, अब्बे लगवाई थी हम तुहका संगम में डुबकी, देखाई थी मेला, घुमाई थी प्रयागराज। अरे अम्मा, तू हियाँ कैसे? कहो मोटका, हमसे झूठ बोल के जात है गंगा जी नहाए? हमसे कही हमरे भौजी के लड़िकवा बीमार है, जिला अस्पताल में भर्ती है, जात है देखे, अउर हियाँ जाती है तू मेला कुंभ नहाए। अब का करी अम्मा, अब तुसे कहे हुई कि जात है कुंभ नहाए तो तू जाए ना देतू, यही के मारा झूठ बोलेन है। अच्छा, तो झूठ बोल के छल कपट कई के तू जात है गंगा जी नहाए, पाप धोवे। तब अम्मा जब पापवा ना किहे रहब त कवन पाप धोवे जाब गंगा जी में? कल्लम लौट के घरे चला मोटका, कुंभ उंभ नहाए ना जाए के बा। अरे नाही अम्मा, एतना तैयारी करे हई, सब्जी पूड़ी बनाए के बांधे हई, कपड़ा लत्ता कुल भरे हई, सीधा पानी लेहे हई, अब जाए दिया अम्मा। खुशी मना के पूछे होतू मोटका तो हम जाए देहे होइत, लेकिन तू छल कपट कई के झूठ बोल के कुंभ नहाए जाती रही तो बिल्कुल ना जाए दियब तुहका। चल घरे मोटकी चल, कुंभ नहाए जइहैं। लिया बहिनी, होइगा कल्याण, नहाए लिहन गंगा जी। हम जानत रहन बहिनी बुढ़िया हमें कुंभ नहाए ना जाए दे। रहाई दिया, अब बूढ़ा मरि जइहैं तबै कुंभ नहाए जाब। हाँ?